जाना थियो? अरे, ये कलुआ जवन बा, कलुआ, ये रोज कहत है कि हम मामा खिया जाब, मामा खिया। एक्कौ दिन तो पठाई दा भैया का, चला आवे। अहे बहिनी, कैसे पठाई देई तोहरे भैया का? जाना थियो, उनका तंचो फुर्सत नाय बा बहिनी। ए समय पे धान सान बैठा रहा है, अब हम खाद पानी डारत हन बहिनी। अरे माई, अक्को दिन का नाय फुर्सत बाटे? नाही बहिनिया, तंचो फुर्सत नाय बा। अगर फुर्सत होत तो तहार भैया अब्बे चला जातेन, लेकिन का करें बहिनी, खेते बारी में जुटा हैं। आ जाए दा माई, ना फुर्सत बा, कौनो बात ना। वह कलुटवा जवन बा भुजवा, इहे रोज कहत है कि हम मामा हियाँ जाब, मामा हियाँ जाब। रोज मारे रहत है कि नरक करे बा। सुबेरे से उठे, "अम्मा चला मामा हियाँ हम जाब।" अरे तो बहिनी, उ लड़किया आटे, हमार नाती पूता या, कहे ना, ओका कहै दा, काहे तू ओका ताई गुस्सात हो? और बतावा बहिनी, जवन तोहरे जेठनियऊ हैं, कैसे हैं? आ जब से अलगे बिलगे हैं, सब सही रहत हिन कि वैसे रहत हिन बहिनी? अहे माई, हमसे कौनो ज्यादा केहू से मतलब रहत नाय, हम केहू से नाय बोलित है। एक ही मोटकी बाटे, ऐठत की चलत है, कौनो मतलब नाय रखित। जाई देखी दखिनहा तंचो दूध बा, हमरे दूध रहा है कि 1 लीटर मंगाए रहेन है, कुल बिलरिया आए गिराए दिहिस। एक्को ठी खाए ना रहेन है के कुल वही टांगे रहे, बिलरिया आए पता न कैसे पाई गए। अगर दखिनहा क होए, त अब्बे देबे करिहें कहे पे। हमार भैया आएन है, का जानी कौने समय पे आएन है, हमरे दूध बिलार गिराए दिहिस पूरा। हाँ माई, हाँ माई, काव कही, रखा तब। हमरे सब ठीके ठाक बा, हम केहू घरे दुआरे जाइत ना, केहू से बोलित ना है। आ हुइहें मोटका ओटका अपने ऐसी तैसी में जाए, मोटका से थुथुनाहो से हम बोले जाबे। आ थुथुनाहो जब से हम्मे अलग कई दिहिन, तब से जाना थियो, बहुत रोब से रहत हिन बहुत। अब आटत नाय कुछु, रोज कुछ ना कुछ मांगे पहुँची रहत ही। हे, इहे तो जनो दखिनहिया खड़ी बाटे, लावा तनी पूछ लेई गोहराई के। हे दखिनहा, हे बहिनिया, तनी तोहरे घरा जात रहे है। हे माई, रखा, रखा, इहे आए हैं ना, ते अब्बे सुनिहैं त कहिहैं का बतियात हैं। का है जिज्जी, केस बड़े सुबेरे सुबेरे आयु है? हे बहिनी, हमरे भैया आए रहेन है, जाना थे पैचई लइके आए रहेन है। ए बहिनी, हमरे दूध धरे रहे, वही अथुआ में टांगे रहे कि बिलरिया आए गिराई दिहिस, कहे अगर तंचो दूध हो तो दई देतियो। अरे जिज्जी, जवनी समय आयो दूध मांगे कि हमरे ते आज भैंसिया लगबे ना केहे ब्या। आज जिज्जी जवन जवन लात मारत रही है। अरे राम, अगर देखे होतिउ ना जिज्जी, तो अक्को दूध ना दिहिस, लाग ना है। देख लेतू तनकी ललका क घरा। ए जात हई बहिनी, अब ना मिले तो ललका खिया देखब। हे जिज्जी, हे, तनी रुका, हमहू चलबे, हमहू ललका खिया चलब। आ देखित ललका के नमक बाटे, आज जिज्जी हमरे नमक खतम होइ गया रहा है। आ कलुआ से कहे दहिजरक पूते से, लेकिन गए ना लावे। आ चला बहिनी, आवा। राजा ढोढ़ी के रस जब पीबा, 100 साल जीबा। जिज्जी, बड़ा गावत चलत हो। अब जिज्जी इहे कुल करबो, बड़े जने का ढोढ़िए के रस पियाइबो। अरे अबहिन रसई पियावत हो, बिहान चहियो पियावे लगबो। बड़े जने के लागत बाटे 200 साल जियइबो। जा बहिनी, तुहू गजबे बात करात हो। लागत फुरै तोहरे बड़े जने आके पी लेत हैं हमरे ढोढ़िया में। नाही जिज्जी, हम तो मजाक करत रहे हैं। हे बहिनी, चली जल्दी, नाहीं त अब्बे हमरे भैया के देरो होत ब्या। हे निनकुआ, देखे कहीं बड़की अम्मा का? अरे अम्मा, हम कहाँ देखे है, हम तो यहीं ना वहीं घूमत हई तोहरे लगे। जात हई देख के आई थे बड़की अम्मा कहाँ हईन। आजकल तोहरे बड़की अम्मा के पता नाहीं चलत कहाँ रहत ही। अम्मा, जाई थे हम खेले। ए जिज्जी हे। का बहिनी दखिनहा? हे जिज्जी, कहत रहेन है, आवत हेन मोटका, आवत हेन हमरे पिछवा पिछवा, आवत हेन दूध मांगे। और जान लिहो देहो ओहो ना, रोज कुछ ना कुछ मांगे पहुँची रहत हिन, जब देखा तब मुँह उठाए चल परी हैं। गए रहिन है हमरे खिया, और हमरे भैंस दूध देहे ब्या, लेकिन हम कहेन कि हमार भैंसिया आज कूद गए। अरे बहिनी, उनके रोज मंगवास लाग रहत है। अबहिन कल्हिया आए रहिन है कि एक गिलास दूध देहे लइके गइन है। रोज वो कहिए कि हमरे दूधवा नाय बाटे, दई दा बहिनी। अब आज देखा कौन बहाना बनवात ही। हाँ जिज्जी, इहे आदत मोटका के बा, इहे आदत जाना थी, हमें बहुत खराब लागत है। हम कहेन जिज्जी, हमहू चलत हई, चलत हई तनकी नमक मांग के लाइब। ए बहिनी दखिनहा, तो हमसे आगे पहुँच गयो। आ जिज्जी, तू वहीं घूम के बतियाए लागी है, तो हम चली आएन। हे बहिनी ललका, कहत रहेन है, अगर दूध होत एक गिलास दइ देतू बहिनी, हमार भइया आए रहेन है, तनकी चाय बनवइया रहे। का हमरे भैंस गाय रखे है जौन लागत बा तोहका रोज दूध देबै? रोज दूध माँगे पहुँची रहत हो। कहाँ से लाई तोहका ताई दूध? कल्हियाँ रहा है, केउ चौराइन देहे रही, धरे रहे, दइ देहे है। का हम धरे है? हे बहिनी, देखतू तनकी होत दइ देतू। का पता किचनवा में धरे हो, जा देख ल्या। कहि दे हमरे दूध नाय बा ना। रोज कुछ ना कुछ माँगे पहुँची रहत हू मोटका, तोहरे रोज मंगवास लागी रहत है। कौनो चीज तोहरे रहत है? अब तोहरे घरे आवे माँगे तो कुछ नाई निकरत। तुरंते ही देखत रहा आगे धरा बा, तबो कहबू हमरे ना बा। हमरे सबके घरे से रोज कुछ ना कुछ माँगे पहुँची रहत हो। अहे बहिनी, का इतना गुस्साती हो? अरे ना बा त कहि दा ना बा, का इतना गुस्साती हो? आ जिज्जी, हमहू तनची नमक माँगे आ रहेन है, अब हमहू जात हई, लौटि जाबे। अब बहुत गुस्सा में देखात हो। हमरे न आज नमकवे बा, न दुधवे बा, कुछ नाय बा। हमरे रहा है, रोज ही आवे भर भर उठा लइ जाए गिलासा, जौने चीज पावे उहै उठा लइ जाए। आज आए तंचिक दूध माँगे ताना मारत हैं, का जनी कै दिन ललका हम्मे दइ देहे हैं। अपने ना रहत केहू नाय देत है, अपने रहत है के तो सब देत है। जात है काली चाय बनाए के पियाई देबै, का जनी कौने दूध में पड़ी है। गइन जिज्जी, गइन, भले गुस्सा केहू है, रोज के आदत इनके मोटका के परिगे बाटे, कहियो हमरे घरे कुछ मंगिहे, कहियो तोहरे घरे, कहियो कहिहें बहिनी दाल दइ दा, कहियो चाउर दइ दा, कहियो दूध दइ दा। इनके मोटका कहियो कुछ जुहावे नाय करत। इनका मोटका के देख देख ना हमार खून खौलि जात है। एक में रहे है के तबो मारे रही है के खून खौलाए देहे रहिन, और जब से बहिनी अलगे भा है तब से कुछ ना कुछ ये माँगे पहुँची रही है रोज। अब न अइहें बहिनी कहियो, अब न अइहें, आज बहुत कुछ कहि रहे है। अरे जिज्जी, वो माने मकई नाई है जौन जानत हो, चाहे कुछ कहि दे, बिहाने फिर पहुँचिहें। चली तो वही टटिया के लगा से झाँकी देखी, फुरे उनके भइया आए हैं। चला जिज्जी, चला, हमहू चली देखी।